अरे हमार दुनो दुलहिनिये कहूँ जात हैं का पतोहिए दुनो? कहाँ जात हउ तैयार होए होए दुलहिन? अरे मम्मी जी, थोड़ा शॉपिंग करना था ना, वहीं पे जा रही हूँ। हाँ मम्मी जी, मुझे भी शॉपिंग करना था ना, इसलिए मैं भी साथ में जा रही हूँ इनके। ई शॉपिंग का होत रे दुलहिनिया, ई का होत, हम नाहीं जान पाइत है। अरे मम्मी, पुराने जमाने की हो तो क्या जानोगी, कुछ नहीं समझोगी तुम। अरे मम्मी जी, हम लोग जा रहे हैं शॉपिंग करने, मतलब मेकअप का सामान लेंगे और सब जो नहीं है हम लोगों के पास वही लेंगे। मम्मी जी, अब हम लोग जा सकते हैं या नहीं? काव कहा जो, तोरे लोग के भसवे नाहीं समझ पाइत है हम, कान काव कहत हो। भैया बाबू, यही नाते शहर में बियाह ना करेउ अपने लड़िकन के, अपने बिटिया बेटवन के। हम्मे कुल गंवार बनाए दिए थिन। देखत हो कान कहाँ कुल जात हिन सज धज के तैयार होई के। हम जानी नाहीं पाइत कि कहाँ जात हिन। और कुल कान काव शॉपिंग करे कहत हईनी। हम तो एकदम गंवारे हन, पढ़े लिखे होइत तो हमहू जानित कि का होत है। अच्छा दुलहिन, हमरे खरतिन चाय बनाई देउ एक कप, ओकरे बाद जाओ जहाँ जेरा कहे वहाँ, हम नाई रोकब। फिर कहाँ जात हो, कहाँ नाई जात हो, हम पूछबो नाई करब एक्को दाइन। खाली चाय बनाए के दे देउ, खाना वाना आयु तब बनायु, का करे के बा। मम्मी जी, खाना बना के खा लीजिए और चाय बना के पी लीजिए, ठीक है? हम लोग नहीं करेंगे, हम लोग खाना बनाने खिलाने नहीं आए हैं यहाँ आपके घर। आई रे मोरी मैया, इन्हन के ही नाते लियाई का रहेन है कि चाय ना बनाई के दे एक गिलास। मने हम ओइसे रही, चाय पानी ना पी, खाना पानी ना खाई पी। टोला मोहल्ला वाले काव कहिहें, जैसे कुलीन के पतोहिया करत हन, वैसे हमरो पतोहिया करत ही। ताना मरिहें हम्मे टोला मोहल्ला वाले, ललकी दखिनाही जान जइहें तो उन्हें पूरा गाँव बाँट डरिहें राम दे। और इन्हन के तनको समझ ना आए बा, दुलहिन दुलहिन करे रही तो मूड़े पे चढ़त जात हिन हो। मम्मी जी, इतना अच्छा अच्छा साड़ी हम लोग पहने हैं, तैयार होके खड़े हैं जाने के लिए, और आप बोल रही हैं कि चाय बना के दे दो। अब इतना अच्छा कपड़ा पहनने के बाद हम लोग चाय बनाएंगे आपके लिए? अरे बहिनी, इतना अच्छा साड़ी हम तो कहियो पहिरबे नाहीं करेन, जैसे आई हो सिखावे, साड़ी पहिने के बाद कोई चाय नाहीं बनावत है। पहिले में बनाए के दे दिए होतू, हम पी लिए होइत। मम्मी जी, अब आपका बात पूरा हो गया ना, अब हम लोग चलें?